का भैया? बिल्लू भाई के ना एक ठे पुतला बनवा के अपने चौराहा पर लगवाओ। नहीं भैया, हाँ। बहुत बढ़िया काम करबा, जौन खर्चा पानी लागे बताया, सब तू सब करे ले बताना, हम कह देब। पुतला के डिजाइन ऐसा रहे ना हाँ भाई। कि हाथ उठाए रहे हैं तो उनके हाथ में शराब के बोतल रहे और नीचे कुत्ता जो ना सुसु करत रहे। ए, बहुत कहो, नई गाड़ी केके अटे? तोहरे बाप के। हट, उधर हट। साले बिना पूछे गाड़ी वाड़ी ना छुआ करा हमार। बाबू घरे हमका बिगड़त रहेनी। ए, ए, कहाँ लइ जात है? अरे यार, हमरे बाबू गाड़ी ना लइ जावे का? बाबू के नहीं भाई, वैसे पूछते नहीं यहाँ। खरीदे हम इनके बाबू के यहाँ। हाँ, तो ढंग से बोला करा, नहीं कौनो दिन ऐसे उठा लइ जाब, अगर अबकी कहबे तो। तो ऐसे पूछते आज बताओ वैसे हम। हाँ। और एकदम बैठा घुमौबे, तनिक बजरिया तक लिया चलते हैं। लिया चलब तो, लेकिन लागे खेमऊ का। नहीं बा, जौन आटे 35 रुपये जुगाड़े भा बाटे, अबे आधे रुपये का और जुगाड़ करे का है। वो वाला ना, कैन। रहा दे भैया, हियाँ हम 70 में काम चला लेते, चली तोहका 140 रुपये खर्च। कहाँ तू जाता हो? कोई ना यार जानता, जौन बिल्लू शराबी रहे। हाँ। हाँ, वो खतम हो गया, हाँ, उनके शोक सभा है, वहीं जात रहे। अरे तो यार, हमहू चलब यार, काहे बताया ना? अरे यार, चला यार भैया। बैठा फिर। यह बिल्लू शराबी, तू चला गया, लेकिन गुरु, तोहार आदत ना छूट रही, पचहत्तराहिन पी के गया। का करबे, जो नोय करत, उ होबे करत है। जलाओ बे जल्दी यार। यार, जलते ना बा। है मुल्ला। हाँ, ले तू छुआवा, हम पकड़े। अच्छा, एक ले। अबे साला, माचिस हम डाल। हाँ। तू आग लगावे में नंबर 1 बाटे। बोला ना भाई। बस, बस, पकड़ ले। बिल्लू शराबी तू दइ देते ध्यनवा। अरे तोहका अगरबत्ती देखावई बेईमनवा। ना साले, ये का बोलता है ते? यार देखा, तोहका बिल्लू बिल्लू भैया, I am coming. आराम से बे, भैया, आराम। कमिंग। अरे बिल्लू भैया। आराम से। जहाँ रहा, आबाद रहा, पियत शराब रहा, और हमहू सबका ध्यान दे रहा। बस कर बे, यहीं गाड़ दे। ये सब कर दिए? ना। नहीं भैया, हमार परम मित्र हैं, घुमाऊ हमहू, चाहे ले बड़े हाथे घुमाऊ। चल। जय हो बिल्लू शराबी, एकरे अंदर बहुत बा खराबी। ए साला, ए साला, देखा। ए? दलेदर है एकदम यार। अरे यार भैया, दुइ बूंद बिल्लू भैया के नाम से तो पी ली। साले तू दलेदर आ, मन वहाँ ओका पी लेता जौन चढ़ावा। कौनो बात ना ना भैया, हम पिए, बिल्लू भैया पिए न, बतिया एक्कै है ना। एक बात सुन बे। का बे? तो बिल्लू मर गया है, तू मर गया है का? ना, अबे उनका नाम रोशन करब, संझा सवेरे ठेका पिया करब। तू बिल्लू भैया जैसे है? बिल्कुल बात है भैया, बिल्कुल। तो हमका 2000 रुपये दे। तो भैया देखा, हमारे भैया 75 रुपये के मार के आवत ही, पैसा ना बा। ए बेईमान भाई। बेईमान तो ना, क्या बता देते ही। ये कहन कि हम नाम रोशन करब ना। हाँ। बिल्कुल भैया, उनके नाम हम रोशन करब। इनके घर में खुदे अंधेरा रहत है, नाम रोशन करे। यार जानता है बिल्लू भैया ऐसा आदमी रहन, ठेका ना खुला रहत रहन, तबे पहुँच जात रहन। और संझा तक ठेका हर एक आदमी के साथ निभावत रहन जब तक ठेका बंद ना। अबे साला, सिगरेट नहीं है। हमका ना बचा सारे, तू हमका कहीं तक कहू ना फंसाए यार सारे। जला दे, जला दे। सब साले नशे में है। साली बुत जाती है, रुका तो। का हो? गजोधर। साले एको एक अरे जलाओ। खींच बे, खींच, खींच। बस। धुआं ना आवत बे। होइ गे तसल्ली, साले गन्ना चुहता है। हाँ? बे साले बेवड़ा, इतना पी लिया साले, नशा ना उतरी तो। तू साले, तू बेवड़ी नहीं यार, साले, तोका जना ना हम सिगरेट पिए देख। बिल्लू शराबी, बिल्लू शराबी, तोहरे अंदर रही अच्छाई, बाकी एकरे में बा खराबी। केकरे, केकरे? है करे। हाँ, ठीक। का अच्छा भैया? का भाई? तो कैसे मरेन भैया? क्या, बिल्लू? हाँ, बिल्लू भैया। भैया, शराब बहुत ज्यादा पियत रहन है, उनका लीवर जौना खराब होइ गवा। लीवर खराब होइगा, डॉक्टर कहे शराब छोड़ दा। कहा हम शराब न छोड़ब, दुनिया छोड़ देब, चले। का हो, मच्छर भैया? का? हमरो तो लीवरवा खराब है, लेकिन हम तो पी शराब। अरे आ जाबे, ओकरे बा, हमरे लगे जुगाड़ बा। कौन जुगाड़ बे? ओ होते सवेरे भगवान से ये मांगा, भगवान, हमका चाही दांत दुइ ठे देहा, लेकिन लीवर 32 ठे देहा, एकई खराब हो तो एकई थाम ले। पागल साला, ए पागल है, मजाक करे आया हो। ए भगा। ए साले, नहीं, बिल्लू शराबी के शौक मनावा ज्यादा, तू जौन आटे आया मजाक करे, गलती होइ गई बिल्लू शराबी। का हो बाबा? बोतल सोतल बा, उनके नाम से दू दू घूंट मारत चला जात। बस साले, ये हेरा कुछ देन चढ़ावे के नहीं ले आया। आज जानता है, बिल्लू शराबी के ना, ये बिना पियाए ना भाई, हमका बोतल अगर लाइ दे दे, पी लेंगे भाई, लीवर खराब होइए और ये बिना खाली बोतल चढ़ाए। नहीं, नहीं, बात सही कहा था, खाली बोतल के दारू कहाँ गए बे? हम सब पी लीन यार, जानता भाई। हाँ भैया। बिल्लू भाई के ना एक ठे पुतला बनवा के अपने चौराहा पे लगवाओ। नहीं भैया, हाँ। बहुत बढ़िया काम करबा, जौन खर्चा पानी लागे बताया, सब तू सब करे ले, बताना हम कह देब। कैसा है? पुतला का डिजाइन ऐसा रहे ना हाँ भाई। कि हाथ उठाए रहे हैं तो उनके हाथ में शराब का बोतल रहे और नीचे कुत्ता जौन सुसु करत रहे। बहुत सही भैया, डिजाइन तो बहुत बढ़िया है ना भाई। पर बिल्लू भैया ऐसा रहे, पी लेत रहे, कबो होश में ना रहत रहे, कतौ नाली में गिरा रहे, कतौ कतौ गिरा रहत रहे। सुना, हम तो कहबे ई रिवाज अब हरदम चले, एमन से जितना जने यही सब केहू का बारी बारी से नाली में गिरे क्या? बिल्कुल भैया। ना, हम ना। ना, फिर तू ये गैंग से बाहर हो जाबे भाई। गिरे को तो बारी बारी से गिरे को भाई नाली में। बिल्लू भाई के नियम का पालन सब केहू करबा, जे पालन न करबा, भूला जाए, बता देते। हाँ, बिल्कुल, हम तो मंजूर है, 100% मंजूर है। हम तो कहबे, अबहीं जाते कि हम नाली में गिर जाब। हाँ भैया, बिल्कुल। अब बिल्लू भैया के आदत रही भाई, बिना पानी के पूरा बोतल खत्म कर जात रहे नहीं। वो कर दे भाई हम। हाँ। हाँ, कर रहे। हाँ, तो भाई बिल्लू भाई मर गया, तू मर जा। ए, भाई देखा। कौन से बोले बे? तू देखा, ये धरती पे जे आए बा, ऊ जाए एक दिन। अबे, हमें का मच्छर मारत है बे? हट। यार, वैसे बात नहीं करता हूँ। तेरा सहूर थोड़ी है, चला ए भाई, शोक संदेश होई भाई, ले लो भाई। हाँ, 3 बज गया, उठा बे, ठेकर जाए का है। ए, चल बे। बस एक बोतल और मिल जात, काम बन जात। हट बे चप्पल। अब देख भाई, मैं कहता हूँ, तुमने गाड़ी लिया है, गाड़ी की पार्टी दो मेरे को, तीन बोतल चाहिए यार, बस। अच्छा, ये बता। हाँ भाई। सिगरेट पीता है? हाँ, नहीं, सिगरेट तो नहीं पीता हूँ, अगरबत्ती लेके सुलगाता हूँ, वही पीता हूँ। और जिधर जाता हूँ, महकता रहता है, कब्रिस्तान मिलता है रास्ते में, वहीं खोंस देता हूँ। साला बात ही ऐसा करता है, पीता हूँ बे। तो ला निकाल, पी ला ना। साला कितना कंजूस है बे तू। साला 1 रुपया जेब से खर्चता नहीं, सिगरेट मेरी पिएगा। साले अभी बीड़ी खरीदने के पैसे नहीं है। चल मेरे को घर छोड़ के आ, चल। साला सिगरेट पिला नहीं रहा है, घर छोड़ के। हट। चल। बे। हाँ। अगर कोई दिक्कत हो भाई बता, गाड़ी मैं चलाऊंगा। ला। दे। हट, गाड़ी ले चलता हूँ ना बे। साला ज्यादा टल्ली हो गया, मैं पैदल ही चला जाता हूँ। कट गई, रहा गया।